दियत रहा, और हम ओका टाइमे नाई दे पाए थे कि तनिका लाओ फोन के बतुआई ली, हाल चाल ले ली। यहाँ तक के बहिनी हमार फीसो जमा कइ दियत रहा। अतना हमरे साथे करत है कि काऊ कही, लेकिन घरे ना बतुआब, नहीं तो हमार चाची वाची ना हरदम ही तकते झांकते रहत हई। हाँ, जो सुन लेहैं दादा, तो हमरे माई से और हमरे भौजी लोग से चुगली कइ देहैं। चाहे तो बगिया में बतुआ के भर से भाग जाइब। हेलो। का हो डार्लिंग, भुलाए उलाए गयू का? हम्मै फोन वोन नाई किहियू जब से गयू। हम्मै तो लागत है हमार बाबू सोना कि तू हम्मै मोहाते नाई हयू। अरे नाई हो डार्लिंग, यस बात नाई है। घरा हमरे भौजी ओजी रहत है, माई वाई रहत है ना, यही मारा फोनवा नाई कइ पाइत। अब अम्मा उम्मा हमरे घरा नाई रहीन, तब हम जल्दी से निखर के आए ना घरा में से तुसे बतवाए ताई। और जानत हो, तोहरे बिना हमरो जियरा नाई लागत है। जब तक बतवाए नाई लेत ना, तब तक यह जान दो एक बूंद पानी हमरे नाई हजम हुअत। चलो कम से कम फोन कइ दियो तो हमार जियरा तो जियाए लिहियो। दुई रोज होई गए हम खाना नाई खाए, तू फोन नाई किहू तो। अरे मोरी मैया रे मैया, अतना मोहात हो हम्मै? अरे आओ नाई तो का, जब तक तुसे बतवाए ना ली था तब तक यह जान जाओ कि हमरे पानी नाई हजम होत, जैसे तोहरे नाई हजम होत। अच्छा ई बताओ, मिले उले अइबो कि खाली है फोनवा कइके हमार जियरा जियइबो? अरे काहे नाई, जरूर आयो मिले, जल्दी से आयो मिले। अरे वही दिन हम्मै रेस्टोरेंट ले गए रहो ना, हुआँ के चाट और समोसा हम्मै भुलात नाई है। अबहिनो हमार जिभिया चुटुर पुटुर करा करत है। अरे तो एम्हा कौन बात है, आ जाओ मिले, चलो फिर खवाए देई। नाही नाही, कोचिंगियो बंद है, स्कूलो बंद है, तो जाबे ना तो घरा वाले शक करे लगिहैं। कोचिंगिया चालू हुए दो ना तो फिर रोज मिला जाए। फोनवा हम धइका जाइत है, नाई तो ई केहू सुन उन ले ना तो हमरे माई वाई से चुगली कइ दे। ठीक बा, जाओ, ऐसे तनिका भर मौका निखार के हमहू से बतवा लीन करा करो, जौने से जियरा हमार जी जावा करे। अच्छा ठीक बा, जैसे हम्मै मौका मिले ना तैसे तोहरे लगे फोन कइ दीन करा करबै। अच्छा सुनो, जब तक हम फोन ना करा करी ना तब तक तू हमरे लगे फोन ना कीन करो। जब हम मिस कॉल करबे तोहरे लगे ना तब हमरे लगे फोन घुमायो। ठीक बा डार्लिंग, रखो फोनवा, I love you. हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे बप्पा। ठीक बा, I love you too. हाय रे मोरी बहिनी रे बहिनी, अब दशा देखो, अब दुनिया ई रहे ना, बरि जाए ई दुनिया। होई रे कल्याण, ई हमार नंदिया बहिनी बगियो माई के से बतुआत बा, जाए तो यही लागे बूढ़ा से कहब। चली बहिनी, हाली से घरे भाग जाई, न तो जो कहूँ भौजी ओजी हमरे आ जइहैं, तो यह कहिहैं कि कहाँ गए रही आए एक जुनिया। अरे मोरी मैया रे मैया, अब ई दुनिया रहे ना, चली जाए। अरे बहिनी, अब ई दुनिया चलिन जाए। हाँ, आजकल के बिटिया, हाँ, कौनो उमर नाई भय है, और हत्ता हत्ता मोबाइल लिहा हैं और लभटू लभटू करती हैं। हाँ? ई का हुआ बहिनी, I love you to हमार नंदिया करत रही। एक हमार सबका जमाना रहा बहिनी कि बियाह गवन कुल होई गवा और हम सब एक ठो चिट्ठियो बाँचे के नाई जानत रहन। आजकल के बिटिहनी 13-14 साल के भइन नाई कि पखना लाग गए, उड़े लागी फुर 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 फुर। अरे बहिनी, आजकल के जमाना देखत हियो, जौन आज के बिटिया हैं, 13-14 साल के भइन नाई कि जुरता वैसे भाई आपन बियाह हेरे लागत ही। महतारी बाप के यहाँ ना तो लड़का हेरहन का नाई है, वैसे अपने हेरे बैठी रहती हैं। अब ई दुनिया बहिनी रहे ना, चली जाए एकदम से, एकदम से चली जाए। और कहाँ गए हमरे बूढ़ा? हाँ? जाए उनसे बताए दे कि उनका दुलारी कवन कवन खेल खेलती हैं। आहा, यह जान जो कि घर मा तो तनिका रहाइस नाई है, अतना गर्मी है। तनिका भर यही दुआरे पइहा ही हवा बयार लागत है, यही मारा हम जुरते भाग गए थे मोहरवे पइहा। हाँ, कम से कम जीव तो जिए। अरे हे अम्मा हे, अब ई दुनिया न रहे। हाँ, एकदम से जान जाओ कि चली जाए। अम्मा, अब अनर्थ होइ जाए, एकदम से अनर्थ हुए है, जाने रहो। अरे का भवा रे मोटकी? हे अम्मा हे, बिट्टी के हाली से बियाह कइ दियो, उन्हें विदा कइ दियो। जान जाओ यही में आपन सबका भलाई है। हाँ, चली जाए अपने ससुरे, छुट्टी मिल जाए। तो हे अम्मा हे, एकदम अनर्थ होइ जाए, अनर्थ। ई सब का बकत है रे मोटकी? हाँ? अभी बिट्टी हमार डॉक्टरी पढ़ती हैं और कैसे तुहैं टेंशन दबा ली सुन के बियाह है काय? हे अम्मा हे, बस हम खाली अतने तुसे कहबै कि बिट्टी के बियाह कइ दियो। हाँ, कहे ओका चिंता दबाए लिहिस रे, अतना महंग हम पढ़ाई पढ़ाई थे ओका डॉक्टरी का, हाँ, बढ़िया पढ़ाई लिखाई देबै तो बढ़िया लड़का हेरबै इंजीनियर, ओकरे साथे ओकर बियाह करब। हे अम्मा हे, बिट्टी डॉक्टरी वाला पढ़ाई नाहीं पढ़ती हैं। हाँ, तब का पढ़ती हैं मोटका? ए अम्मा, वे लड़का पटावे वाला पढ़ाई पढ़ती हैं। हाँ? पछुअरवा अपने बगियावा में यहाँ बतुआत रहन केहू से, I love you जानू। बात ही रखो फोनवा, नाहीं तो केहू देख ले। चुप, एकदम चुप मोटकऊ, नाहीं तो अतना बढ़िया बिटिया हमार बाय, अतना बढ़िया पढ़ाई करत बाय, आहिन ओकरे ऊपर कलंक लगावे। तू यक्को शब्द बोलियो तो तोहर मुँह मार के तूर दियब हम। हाँ, नाहीं तो हमरे बिटिया के देखे जरती है वो। हाँ, हरदम जरत रही, आजो दिन तक जरती है वो तू। हाँ, नाहीं तो। और यह तोहर भलबंसी है कि यक्को शब्द हमरे बिटिया के बारे में तू बोलो ना, जौन तोहर काम है वह करो। हाँ, ढेर निगरानी करे के जरूरत नाहीं है। अरे हमार अम्मा, काहे हमें डांटत है? हम सही कहित है, झूठ नाहीं बोलित। चुप रहो तू, एकदम से बताइ दीत है। यही से सब सही न कहत है कि भौजाई लोग जौन है, वो नंद के बारे में कबो अच्छा सोचते नाहीं है, बुरा के अलावा। और ये सभे सोचत रहत ही कि कैसे उमियर नंद का हियाँ से हम खदेर देई। हाँ बूढ़ा, अतना सही बात तोहे हम बताइत है, तो तोहरे मिर्ची लागत है हमरे बात बताए से, हाँ? हमें तो लागत है ना कि जब तू लड़कइया मइहाँ रही तो ऐसे करत रही, तब्बे बिट्टी यही मेर है, यही मेर करती हैं। हट यहीं से, हाँ, हट के चलिन जा मोटकऊ तू। बिना बतकही के बतकही करा ही मोटकऊ। हियाँ तू देखाए ना पर बताए दीत है। ए बूढ़ा, ए, बिना बात के बात नाय कहित है। हम आखिरी चक्कर फिर कहित है तुसे कि बियाहवा कइ दो बिट्टी का, नहीं तो चिरैयन खानी उड़ जइहैं बिना पखना के। फिर आइ गयो मोटकऊ तू, आइ फिर आइ गयो। कहित है ऐसे चलिन जाओ, ना तो अब्बे तोर भलमनसी हम बिगाड़िन दियब। ए बूढ़ा, कइ दो बियाहवा, कइ दियो, नहीं तो भाग जइहैं, भाग। लो मोटकऊ तू, आ, तू आज हमसे लइ लियो, कहाँ भागी है यू? मोटकऊ नाही तो, अबहीं कहाँ कता दिन का बाय हमार बिटिया कि जौन ओकर बियाहवा कइ देई। अरे ओकर डॉक्टरी पढ़ाई थे, डॉक्टर बन जाए दियो, तब वही लागे कइ दे बियाहवा। देखियो मोटकऊ, इंजीनियर के साथे अपने बिटिया के बियाह करबे, ऐसे वैसे थोड़ा ना कइ देबे। अपने बिटिया के ऐसन घरे बियाह करबे ना कि हमार बिटिया रानी बन के रहे। हाँ, ऐसे वैसे घरे थोड़ा ना कइ देबे। हाँ, ई मोटकी जौन बाय ना, फालतू आपन दिमाग लगावत बाय। का बताई बहिनी, घर में सब जनी रहत हईन, एको मिनट के मौका नाहीं पाइत कि अपने बॉयफ्रेंडवा से बतुआए लेई। एक बहिनी लुकाए के हम बगियो के लंगिया जाइत है बतुआए के ताई। चोरी चोरी बहिनी मिलित है, कहूँ यही ओरी, कहूँ वही ओरी। हाँ, एकदम है डरिया लागत बाय। और वैसे अब 18 साल का होई गए ना, जाइत अपने माई से आज अपने दिल के बात बताइन दियब। ऐसे बहिनी जौने लड़का से हम बतुआइत है, वो हमें बहुत पसंद है और वही से हम बियाह करबे आपन। हाँ, जाइत आज अपने माई से बताए देबे। हाँ, हमार माई उन्हीं के साथे बियाह हुआ करवाए दिए और बढ़िया उन्हीं के साथे ऐसे हम रहब। ए बहिनी, वैसे कोनो दिक्कत नाहीं है, लड़का इंजीनियर है, हमरे सबके जात के होबो करे। हाँ, अच्छा खासा घर दुआर है, खानदानी है, तो कौन दिक्कत है? के जान माई हमरे मानिन जाए। तो बहिनी, माई हमरे मान जइहैं, तो हमरो होइ जाए बियाह और खुशी खुशी जाब अपने ससुरे। हाँ, हमरे मुहारे पे यहाँ बारात आए और हमहू विदा होइ जाब बहिनी दुलहिन बन के। बताओ ले हाल बहिनी, इतना बढ़िया हमार बिटिया, इतना बढ़िया से मन लगाए पढ़ाई लिखाई करत बाय, तो हमार पतोहिए देखे तो कैसे कहती हैं कि अलग पढ़ाई वे करती हैं, कहती हैं कि उनका बियाह कइ दो, अपने ससुरे चली जाएं। अरे बहिनी, इनके ऐसे कहे से हम उनका बियाह कइ दिया बाय और अपने ससुरे चली जइहैं? अपने बिटिया के बढ़िया से पढ़ाइब लिखाइब, डॉक्टर बनाइब, तब बढ़िया लड़का इंजीनियर हेर के ओकर बियाह करब। माई, अरे हे माई। का हो बिट्टी, का कहबे हयू? हे माई, तुसे एक ठो बात कही, रिसियाबो तो ना? अरे बिट्टी, पहले बतिया बतइबो तब्बे तो जानब हम। हे माई, हमरे क्लास में एक ठो लड़का बाय, ओसे हम प्रेम करित है, तो वही साथे हमार बियाह करवाए दियो। का कहियो? आ, तनका फिर से कहो तो। माई, एक ठो हमरे सथवा लड़का पढ़त बा हमरे क्लासवा में, बहुत नीक है, और ओका हम पसंद करित है माई, और हमार बियाह करवाए दो एक साथे, हम वही से बियाह करब आपन। अरे मोरे मैया रे मैया, अरे बापा रे, अरे दैया रे दैया, अरे तैं ई काव कहती है रे? तैं का यही ताईं यहाँ पढ़े पठइत है? हाँ नानी, तू यही करे जाती है यू, हाँ यही पढ़ती है यू। तब्बे तो पतोहिया हमार कहत रही कि अम्मा बिट्टी के बियाह करवाए दो, नहीं तो अनर्थ होइ जाए। हाँ, एकदम सही कहत रही ऊ। हाँ, तू कहाँ पढ़ाई लिखाई थे डॉक्टराइन बनावे के ताईं, तो तू हमार नकुनवा काटे में लागी है यू। हे माई, ओसे हम प्रेम करी था, वही से बियाहवा करब। अरे मुँह फुकौनो भतार काटो, ई तू का कहती है? नकुनवा एकदम कटवावे पे यहाँ लागी है यू। अरे माई, रिसियाओ ना, अपनन जाति के हुआ है, और ओकरे तीन तल्ला का घर वर बना है। अरे माई, ओकरे जौन बड़ी बड़ी खिड़की लाग है, जौन बड़ा बड़ा दरवाजा लाग है, कि काव कही, एकदम से हवेली लागत है, हवेली। और यह नाई माई, लड़कवा इंजीनियर बा, इंजीनियर। चुप, एकदम चुप। तब्बे तो हमार पतोहिया कहत है 10-15 दिन पहले कि अम्मा बिट्टी के बियाहवा करवाए दियो, नहीं तो बिट्टी से हाथ धोए उठे। और इतना महंगी तुहार पढ़ाई पढ़ाई थे कि बिटिया हमार डॉक्टराइन बन जाए, तो इंजीनियर लड़का हेर के ओकर बियाह करवाए दिया पाए। और ये नानी अपने ताई कह के बैठी हैं। अरे अम्मा, तो कौन टेंशन है, लड़का इंजीनियर है तो बाय। चुप्पे रहे नानी, और जबान तू खोलो ना, बताए दीत है। और जब तू अबहीं हमसे बताई हो, हमार एकदम से दिमाग खराब होइ गो। जो तोहार भाई लोग जान जाए है ना, तो एकदम से उनके सबके आग लाग जाए, आग। जाओ कहूँ नानी, तोहरे बाप से बताए दिया ना, तो तोहार बाप तुम्हें बोटी न बोटी काट डारी हैं, काट के बहाए दे हैं। गुरिया नहीं के माई भाई है तू, आए? अपन बियाह अपने हेर लिहियो, तोहरे मन के क्यों बियाह करवाए? दुनिया परख है तू, हैं? दुनिया के बारे में काव जानती है? हे भगवान, का जानी कौने अफंगे लफंगे से गई अपन दिमाग लगाए लिहिन है। आई नाही तो हमरे आँखी से ओटिन होई जायो, नहीं तो बताए दी था, मार के तहार चमड़ी उधियर लियब हम। केहू दूसरे कुछ करे के जरूरत नाही है, हम ही तुहे बोटी बोटी बाल डारब। इतना भरक है नाही, चलिन अपने जिंदगी के फैसला अपना करे, हैं? अब करी तो तोहरे मन के हम। ए बहिनी, बताओ ले हाल, आज 10-15 दिन पहले न हमार पतुआ हम्मे ई बताई दीस रहा कि अम्मा बिट्टी के बियाह करवाए दियो, बिट्टी के चलन ठीक नाई है, लेकिन हम विश्वास नाई केहन, ओका डांट के भगाए दिहन, हैं, कि अपने बिटिया के हम पढ़ाई लिखाई तो ओका डॉक्टर बनइबे। लेकिन बहिनी, ई भतार काटी फुरा हमार नकुनवा कटवावे में लाग गए बा, लागत बा एकरे कुकुरिया के जाति कहूँ हम मुँह देखावे लायक ना रहब। अरे बहिनी, का बताई, अब हम कहब तो पतोहिया और नासन तुहें दिल्ली, बम्बई, लखनऊ पढ़ावत रहन हम, हाँ, तुहें घर ही रखे रही तो नीक रहत। बताओ हाल बहिनी, जौने मारे अपने गएन माई से बताए दिहन अपने जीव के हाल, तो माई हमें डांट के हमें भगाए दिहिन। हाँ, अब का जानी का हुए हमार, अब ओके का जानी कौन हाल हुए बेचारे का। हाँ, हमरे बिना कितना रोवत हुए, कितना परेशान हुए। का रे भतार काटी, ई केस बैठी रोवत हयू? तहार माई मर गया कि तहार दादा, जौन भुलुर भुलुर रोवत हयू? अच्छा, तो तू हियाँ मोबाइल लिहा बैठी हयू। बोल भतार काटी, केसे बतुआत बा, आय? आय, केसे बतुआत हयू? हियाँ ला मोबाइल हमें दियो, हाँ? तुहे तो हम बतुआए न दियब, मोबाइल तोहरे लगे तो अब रहे न दियब। ए माई है, हमें सब चीज से व्यवहार बा, लेकिन मोबाइल से बिल्कुल नहीं है, बताए दीत है। मोबाइल हमार तो छुआ ना तू, बताए दीत है। ए मोरी माई रे माई, इनका भतरा काटो के देखो। कहो नानी, तू हमार माई होई गयू है, आय? तू केसे मोबाइल ना देबो बताओ, आय? दे मोबाइल, छोड़, छोड़ भतार काटी मोबाइल, छोड़। कहे तो माई हम दियब ना, चाहे जौन हो जाए। नानी, नहीं तो तू दियबा कैसे ना? अब्बा तोर गटैया हम रियत डारब, बताए दीत है। कहे तो माई मोबाइल हम ना छोड़ब, हाँ। छोड़ो ना हमार मोबाइल, हाँ, छोड़ो ना हमसे, हाँ, बताए दीत है। यो, छोड़ लेहन मोबाइल, अब का करबो नानी तू हमार? कहे तो अम्मा दे दे हमार मोबाइल, हाँ। जाओ नानी, तोहरे आज हम मना के कहा दीत है। अरे हे पतोहिया, हियाँ आओ रे तो। का हुआ अम्मा? अरे यार, हम बहुत डरान रहनी, ऐसा ना होता है बुढ़िया चीन्ह जाए तो दिक्कत हो जाए। अरे बूढ़ा हमार एक नंबर का उल्लू हईन, तब तो इतना खोज पेच नाई किहिन। हाँ, कहन कि अम्मा हमार साड़ी वाड़ी कुल दे दियो, तनी भर पूछिन जाचिन, बस कहन ले जाओ। यह नाई, जौन हम चीज गहना कुल पाए रहन, वह जौन मुँह देखौआ, सु देखौआ पाए रहन, वह कुल मांगेन, कहन अम्मा दे दियो, कहन खाली कि का करबो, यहीं आयो तो पहिरो। हम कहा नाई अम्मा दे दियो, वहू जाबे पहिरबाए। कहन कि अम्मा के हमरे तबियतिया खराब बा, तो के जान कुछ दिन और रुकी, हाँ, तो हुआँ केहू बियाह गवन ठन जाए, तो कम से कम पहिरब ओढ़ब तौ। तने कहन, बस बुढ़िया हमार कुल उठाए के दई दिहिस, कहिस, "हाँ, बच्चा ले जाओ पहिरो, हमरे सबके तो ना हुए।" और यहाँ तक के एक ठो खूब सुंदर डिजाइन के अपने कानन पहिरे रहन झाला, वह उठाए के दई दिहिस, कहन, "ले जाओ, यहो पहिरे हो।" बहुत बढ़िया किहू डार्लिंग, जौन कुल ले आयु, कम से कम खर्चा बर्चा तो निखरे। तू चिंता ना करो, 50-60 हजार रुपया लाए हैं, हाँ, चला जाए बढ़िया, 2-4 महीना मौज खूब करा जाए। बहुत बढ़िया काम किहू डार्लिंग, हाँ, जौन अतना बड़ा काम कर डारू। चलो, 2-4 रोज अपने दोस्त हियाँ पहले रहब, ओकरे बाद में निकलवाई टिकट बम्बई का, हाँ, हियरे वाले हियर के थक जइहाँ ना मिला जाए। औ नाई तो का, हाँ, ओकरे मोछड़वा के साथे तो जीवन भर हम दुखी रही, कभो ना सुखी रही। हाँ, यही मारा तो हम तुम्हें बुला के तोरे साथे भागी जाइत है। चलो डार्लिंग, चलो। हे अम्मा, कहाँ के तहार पतोहिया? तोरे पतोहिया के ताई हम समोसा लायन, ओका बड़ा नीक लागत है। अरे भैया, पतोहिया तो गई नैहरे अपने। आय, काउ कहू माई, नैहरे गईन? अरे हाँ भैया, उनके मौसी के लड़का आवा रहा, कहिस कि पठाई दियो, उनके माई बहुत बीमार हईन, सीरियस हईन। अरे माई, ऐसे कैसे केहू के साथे पठाई दिहिउ? अरे भैया, का करी, उनके मौसी के लड़का रहा, कहिस बहुत जोर बीमार हईन, तो हम यही से पठाई दिहन। अरे मोर माई रे माई, अतनी सुन्नर हमार मेहरारू रही, का जन केकरे साथे तू पठाई दिहिउ? अरे भैया, ओकरे मौसी के लड़का रहा और का जनी के रहा, नहीं तो ओकरे माई के तबीयत खराब रहा, ज्यादा बीमार रही, ठीक हो जइहें, फिर ले आए लाइब। अरे माई, हम जानी थे अब आए वाए ना, तू का जन का करे पठवाई लागिउ। अरे भैया, हम कहन ना कि रहा दो भैया, हमार जब लड़का आए तो लइका चला जाए, वहू देख ले, लेकिन उनके मौसी लड़का कहेस नाई, पठाई दियो, बहुत सीरियस हईन, हाँ, ना तो मुँह देखे के ना पइहें, मरी जइहें। अता नीक हमार मेहरारू रही, हाँ, तू का जन का करे पठाई दियो, अब आए वाए ना। अरे चुपाई मार दो भैया, तो यही में रोतो जैसे झिन भर लड़का केउ रोवत हुए, हैं, कैसे ना आए, हम जाबो का लेके आइब। का बताई बहिनी, कहाँ हमार बिटियावा बियाह करे नाई तैयार होत रही, कहाँ जो कोई बियाह कर दिहन तो हमें लगे एको दिन फोनो नाई किहिस कि लाओ माई के अपने हाल चाल ले ले आई। 2 महीना के दिन बीत गवा बहिनी, और जब से हमार बिटिया गए बाय तब से हालो चाल नाई लिहिस हमार सबके। चली था बहिनी, हमहिन फोन लगाए के हाल चाल ले लिया बा और का। दुलहिन, अरे हे दुलहिन। का हुआ अम्मा, पियासी वासी है का? पानी वानी दई दी? नाई बहिनी, पियास वास नाई लाग बा, पानी वानी ना लेबै। तनका ई कही था कि बेटी के लगे फोन मिलावती हो, अतना दिन गए होई गवा, कहो फोन ओन कई का हालो चाल नाई लिहिन। तू अम्मा, हाँ, नासा में परेशान होत है। नवा नवा बियाह भया बेटी का, दुल्हा पाए हैं, उड़त होइया फुर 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 फुर। और नहीं तो का अम्मा, हाँ, घूमत टहरत होइया कि तो है बूढ़े पुरनिया मनई की याद करे, हाँ, फोन पाती करे। ठीक है, ढेर तू सब जनी कब हदा ना गढ़ो, है, नहीं तो ला फोनवा लगाए के दे दो, बतवाए ली हम। ठीक बा अम्मा, जब तू कहत है तो लगाए दी थे फोनवा, लियो बतवाए लियो। बोलो अम्मा, हैंड फ्री है। हेलो, हाँ बिट्टी। हाँ सासू अम्मा प्रणाम। अब कैसे तहार तबियतिया? अस्पतालवा से कहिया आयु सासू अम्मा? ए दामाजी, ई का कहत हो? कहिया हमार तबियत खराब रहा, हम तो भली चंगी हयन। भैया, दुनिया भर का बकवास न करो, बिटिवा हमार कहाँ बाय? तनका हमरे बिटिवा से बात कराओ। ई का कहत हो सासू अम्मा? बिटिवा तहार तो तोहरे घर हिन बाय ना, काहे ना बतवाए लेती हूँ? अरे मोटकी, दामाजी बौराई गए है का? बिटिवा पठे हन उनके घरा और कहत है तोहरे घरा है। हेलो? सासू जी। हम सासू जी नहीं, तहार सरहज जी बोलित है। काहे मजाक करत हो नंदोई जी? बिट्टी तोहरे घरे रहिहैं कि हमरे घरे? ए सरहज जी, तू बौराए गई हो का? जब सासू अम्मा का तबीयतिया खराब रहा, अस्पताल में रही, कोमा में यहाँ, तो इनके मौसी के लड़का आए रहे, लिया लइके गए हैं। अरे मोरी मैया रे मैया, ई का कहत दामाद बाबू? कहिया हमार तबीयत खराब है, कहिया हम कोमा मा रहेन? हाँ, हम तो भली चंगी हयन। ए सासू अम्मा, तब तोहरे बहन के लड़का का करे रहे हमें मेहररुआ कहिया लिहा गए? अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, लागत बा कि दाल मा कुछ काला है, कोनो दूसर मैटर है। का म्यूट करो तो मोबाइलिया, बड़की जिज्जी। ए अम्मा, हमहू के तनिका कुछ गड़बड़ लागत बा। हमें लागत है कि बिट्टी जैसे बतुआत रही, बियाहवा करबे रही, तही के साथे फरार होइ गई। हे भैया हे, जौन लड़कवा आने गए रहा, ओकर कद काठी कैसे रहा? हम तो रहेन नाई, माई हमरे रहिन, कहत रहिन कि तनिका हट्टा कट्टा तंदुरुस्त रहा दियहीं से, और चश्मा उश्मा लगाए के आए रहा, और बढ़िया बार वार उठाए के। बस अम्मा बस, वही रहा। हमें तो लागत बा कि बिट्टी चूना लगाए फरार होइ गई। अम्मा, जौने मारा आनन फानन में यहाँ बिट्टी के बियाह करवाए दिहू कि हमारी इज्जतिया बच जाए, हाँ, नकुनवा ना कटाए, तवन मारी में दुई दुई घर का नकुना काट दिहिन अम्मा, हाँ, फरार होइ गई, हाँ, उड़ गई। ए मोरी मैया रे मैया, ई भतरा काटी गजब कई दिहिस दादा। सोचेन कि बियाह कई देबे तो हमार इज्जतिया बच जाए, ई तो दुई दुई जगह ही हमार इज्जतिया लीलाम कई दिहिस। अम्मा, हम तो यही कहत रहन कि जौन से बतुआत रही वही से बियाह कई दिहा होती तो नीक रहत। हाँ, कम से कम यही नकुनवा कटत। हाँ, अब तो दुई दुई जगह ही से कटे हैं, हुआं मनई थूकी है झउआ भर। अब का करी रे पतोहिया? अरे लड़की लड़का एक दूसरा के पसंद करत रहा, वही कई दिहा वही बियाह तो नीक रहा। अब तो हमारे यहूँ बदनामी हुए, वहूँ बदनामी हुए। ए अम्मा, जौन बदनामी हुए तौन होबे करे। हाँ, यही बियाह के चक्कर में कितना धन गंवाए दिहू। हाँ अम्मा, कम से कम 10-12 लाख रुपया दहेज दिहू रहा, उ बच गए हुआ तो हमें सबके कामे तो आवत। तार काटो नहीं का, हमारे यहाँ नकुना कटा जात बा और तुम्हारे सबका पैसा पैसा परा है, हाँ, नहीं तो। तो बहिनी, जो टाइम से ही हमार बूढ़ा सुधर गए हुअतीन, हाँ, वही लड़का साथे बियाह कर देतीन, बढ़िया पढ़ा लिखा रहा, इंजीनियर रहा, घर दुआर रहा, खेती बाड़ी रहा, तो का करे ई दिन देखे के परत, हाँ? ना हियंग नकुना कटत, ना हुअंग मनई के नकुना कटत, अब तो दोनों जगह के पोछाए उठा। बहिनी, कहा नाई है कि विनाश काले विपरीत बुद्धि, हैं? जब विनाश के दिन आवत है ना, तो बुद्धिया भरभ्रष्ट हो जात है। तो यह कहबे बहिनी कि आप सबके गाँव में यहाँ नाते बाते में यहाँ घर में अगर यस हुए, लड़का काबिल हुए, हाँ, वो योग हुए, तो बियाह करवा दिए के चाही। हाँ, ई दिन नाई देखे के चाही, जो दिन हम सब देखित है।